गई पतोहू बैठी नैहरे, हमार त अकेले सांसत भा है काम करत करत। बिटिया, ओ बिटिया, तनी अउतू बहिनी, गोबरा भर के बहाए अउतू खेतवा, हमार गोड़ पिराए लाग। का रे अम्मा, एक मिनट त हम्मै चैन से बैठे नाई देती, हरदम काम एक ताई गोहरावा करते, हरदम कौनो न कौनो काम हरदम बाकी रहत है। कहाँ भरे हो गोबरा? ला उठवाई दी, लेके जाओ। हम उठवावे के बात नाई कहने बहिनी, हम कहने कि तसलवा ले आओ, चाहे झउआ ले आओ, अब भरे लिया, अ ले जा खेतवा बहायो। हम चार झउआ गोबर बहाए भैन सुबेरे से, अब गोड़ पिराए लाग, नाई हिम्मत है, त बहिनी तंची तै बहाए आओ गोबरा। इहाँ हम गोबर बहावे खटिया का बैठी है, आ? हम गोबर ओबर बहावे ना जाब, ऐसे बढ़िया तो हम हमरे ससुररिया में रहा है, अपने पतोह का तो हुआँ नैहरे भेजे ही, नैहर बिराजत हिन। तोका पता है कुछ माई, कुछ खोज खबर है? हमरे ससुररिया में ना हाथे गोड़े में धूरी माटी नाई लागत है। आ गोबर के का है? है नहीं तो आई गएन, हम हियाँ फंसी गएन। अरे बिटिया, अबहीं नई नवेली बाटू तब के तुमसे गोबर माटी करवावे लागी? जैसे चार छह दाई अइबू जाबू, दुइ चार साल बीती, तैसे कुल टहल करे के परी बिटिया। तोहका कुछ भी नाई पता है माई, अभी हमरे बूढ़ा फोन किहे रही, तब बतियात रहन, उहे कहत ही कि चली आओ दुलहिन ही लागे चली आओ, हम भेजित है बुढ़ऊ का। त हम कहन कि अम्मा से बतियाई ले, त अम्मा रे देख अब्बा तोरे मोबाइलवा पर फोन आवत होई, बूढ़ा से बतियाई ले, अम्मा भेजवाए दे। हेलो, हेलो, समधिन। हाँ, हाँ, समधिन, राम राम। अरे राम राम बहिनी, हम का कहत रहन है ना कि हम इही लतेरे बुढ़ऊ का पठाइत बाटे, आ ओने कहत है भेजवा देव अपन बिटिया, हमरे पतोह बिना ना हमार घर सूना सूना है, त अब हम नाई रहे दियब नैहरे में अपन पतोह, हम अपने लगे राखब। हे समधिन, बात का है ना कि हमार पतोहुआ नैहरे गई ही, त दो चार रोज रहाई देतू बिटिया कहिया, त जब पतोहुआ आइ जात, तब वही लगे भेजवाइ देइत। कहा ना कि बिटिया चली जाई त हम बिल्कुल अकेल पड़ जाब, घर सूना सूना लागी। त का कहत हो, रहाई देबू? ए समधिन, बात ई है ना कि हमार घर पूरा राजमहल है, राजमहल इतना बड़ा, त कहाँ कहाँ अकेले हम डोलत फिरी, अकेले भूतवनिया से, त हम पतोह का रहे ना देब नैहरे। इही लागे भेजित है बुढ़ऊ कहिया, पठवाए दिहो, का कहत हो? का अम्मा तहु नाही, नाही, नाही करत है? आय, बुढ़िया हमार अकेले परेशान ही, जानते हो हमार बुढ़िया इतना महाती, हम जाबे, हम जाबे अम्मा, अपने ससुरे जाबे। अरे समधिन, अब का कही? का कहबी का अम्मा? हाँ, फट से कह दे कि हाँ, आवे दे बुढ़ऊ कहिया भेजवा देबे। हाँ, हम जाई अपने ससुरे, वहाँ राज करी बैठ के राज। ठीक बाटे समधिन, जब हमरे बिटिया का मन है जाए का, त हम कैसे जबरदस्ती रोक सकित है? त आवे दे बुढ़ऊ कहिया, आवे दे हम भेजवाई दीत है। जाओ हमार बिटिया, जा तैयार होइ जाओ। अब जब तहरा मना है जाए का, त हम कहाँ जबरदस्ती रोक सकित है? जाओ बिटिया, बाकी हाल चाल लिया किहो, जा तैयार होइ जाओ, बुढ़ऊ पहुँचते हुइहैं। ठीक बा अम्मा, ठीक बाटे, जाई हम पहिर ओढ़ के तैयार होइ जाई, अपन बैग वैग पैक कर ली, कपड़ा लत्ता कुल धइ ली। अरे वाह समधिन, हम आए पहुँच गएन, हमें रुके के ना कहे, हमें पानी वानी पिए के ना कहे, एक मिनट का हमें टाइम ना है ना, हमार बिजनेस बहुत घाटा में चलत है, तो हमें बहुत मेहनत करे के पड़ी, तो हमार बिजनेस में तरक्की होई। तो फटाफट, फटाफट तैयार करो बिटिया के अपने, और भेजवाओ। अरे समधी, ऐसा खड़े घोड़ा के परिवार अपन लेके जाता है? तिनची बैठा, पानी वानी पी लिया। तो जागता है ये बिटिया हमरे लेके, बाकी बैठ जाओ। अरे भाई, हमार लड़का रहा बौरान, तहरे हियाँ शादी कैलिस ना, हम तहरे घरे शादी थोड़ो ना करित। तहरे मुहारे दुआरे ना एको बैठका है, ना एको कुर्सी मेज है, ना कुछ है, कुछ है। ये गोबर गन्हात है दुआरे पर, के बैठी तहरे दुआरे पर? हमरे घरे जाओ, देखो कितना बढ़िया बैठका बना है, मखमल का बिस्तरा लाग है, बढ़िया कुर्सी मेज, पूछो ना। अब हम ढेर कुछ कहबे नहीं, बिटिया अपन पठो, हम लेके जाई झट्टे से, हमें एको मिनट नहीं रुक सकतन है। जाई विदाई कइ दी बहिनी बिटिया का अपने, हमार बिटिया आज चली जाई। ओ ससुर जी, लिया, लिया हमार ट्रॉली बैगवा पकड़ा, हम मम्मी से मिल ली तनी भर त चली। हमें बहुत सुख है ससुररिया मा। हमार ससुरार ना बहुत धनी है, बहुत धनी, कौनो चीज का दिक्कत नाहीं है, हम सुख रहब, सुखी रहब। हाँ, तो टेंशन ना ले। अरे भाई, अब होई गए हुए भरत मिलाप, तो चलो, चलो, देर हुअत है। जाओ बिटिया रानी, खुशी खुशी रहा, जाओ। सासू अम्मा, अरे वाह सासू अम्मा। अरे दुलहिन, अबहीं ले बैठी यहीं दुअरिया पर, हम तहरा इंतजार करत रहन। अबहीं यहाँ चली गए ना तहरे खत्ती है मालपुआ बनावे। तुहका ई मेवा मिष्ठान वाला गोझिया बहुत पसंद है। हम जाने ना हमार पतोहू आवत ही, त ला चटापट छाने ली। ले, ले दुलहिन चिखाओ, खाओ, कैसन लागत है? ई सारा गोझिया तहरे लिए है। जानती हो, एकरे अंदर ना बहुत बढ़िया बढ़िया ताकत के सामान है, मेवा मिष्ठान है। और जानती हो, घी मलाई से भरपूर है। घी मा छाने ना गोझिया, घी मा। अरे हमार सासू अम्मा, तू इतना नीक है कि हम का कही। तब्बे तो तहरे में हमार जियरा लाग रहत है, इतना हमरे महतरिया में हमार जियरा नाई लाग रहत। हाँ, हाँ, ठीक है बूढ़ा, अब पतोह आइ गए ना, अब बुढ़ऊ का कवन कदर है? बुढ़ऊ का न दाना मिले का है, न पानी मिले का है, तब बुढ़ऊ खड़ा यहाँ का करे? बुढ़ऊ जात है। जा, जा बुढ़ऊ, तुमका बाद में देख लेब, हम पहले पतोहिया के अपने हम खातिर भाव कैली, सेवा सत्कार कैली। बैठा ये दुलहिन, बैठा। इतना बड़ा घर, हाँ, कैसे के हम अकेले रही? तुम्हें कौनो चीज के नाई कमी, खाली तू नीक नीक खाओ। अब ऑर्डर दियो, नौकर चाकर लागे हिन, हाँ, नौकर चाकर लागे हिन, काम करिहे, तुम्हें कमो तो करे के जरूरत नाई है। सासू अम्मा, हम नौकर चाकर के कह देबो छुट्टी, हम सारा काम कर लेब, सारा काम, जानो, कौनो दिक्कत नाई है। हमार घर इतना नीक है, हमरे सास ससुर इतना नीक है, हमका प्यार करे वालिन। अच्छा ठीक है बा सासू अम्मा, हमका लेके जाए के है अपने कमरा में, वहीं बैठ के खाए पी लेबे। बहुत नीक हमार ससुरार है, बहुत प्यार करत हिन हमार सासू, हमें बिटिया की तरह मानत हिन। हाँ, हम तो यहाँ आए के सब कुछ भूल जाई थे, नैहर का बिल्कुल याद ही नहीं आवत। अब हम जल्दी कभो लौट के न जाब नैहर कभो। हे बुआ, हे बुआ, चलो जल्दी से घरे, दादी का गोड़ टूट गया है, हम तू कल आवे आन है। अरे मोरी मैया, हमने महतरिया कैसे गोड़ टूट गया दादा? अच्छा ठीक बा बाबू, रुक जा, अपने बूढ़ा से पूछ ले पहले। आ सासू अम्मा, सासू अम्मा। हाँ दुलहिन। ए सासू अम्मा, हमरे अम्मा का गोड़ टूट गया है, तो हमें जाए के पड़ी। हमरे अम्मा के लगे सेवा संग्रह करे वाला केउ नाई है, तो हम चली जाई या भतीजवा हमरे आ है ना? नाही, तू का कहूँ जाए के जरूरत ना है। इतना दिन नैहरे रही है, अब कोनो जरूरी नहीं कि तुही सेवा संग्रह करो। अपने अम्मा से बताई दियो कि तोहरे बड़की बहन का बुलाई लिए, वही सेवा संग्रह करे। तू का कहूँ जाए के जरूरत नहीं है। हाँ, इतना सुख सुविधा हम दीत है तुमका, आ रानी घतिन राखित है, महारानी घतिन राखित है। वहाँ जाबू तू काम करबू, आ गोड़ हाथ टूट गया तो तोहरे अम्मा का टट्टी पेशाब कुल करावे पड़ी, तोहार बड़ा सांसत हो जाई, तो तुमका हम जाए ना दियब। सही बात है। ए बाबू, तू चला जा, जा अम्मा से कह दे ना कि हम ना आए पाइबे, गोड़ हाथ तूरे बाटिन, कि आस पड़ोसी से काम करा ले, चाहे बड़की बहनी का बुलाई ले, हम ना आए पाइबे। हैं, नहीं तो इतना बढ़िया हमार ससुराल, इतना बढ़िया सास, इतना बढ़िया घर द्वार, हमरे इतना धन बाटे, इतना केहू के धन बाटे थोड़ी ना। जा, ऐसे अम्मा से कह दिहो। ठीक है बुआ। हमें पता रहा दुलहिन कि तू हमार कहा मनबू जरूर है, तू ना जाबू, हाँ, अपने नैहरे ना जाबू। एक काम करो कि हमसे 5000 रुपया ले ले, आ चली जाओ बाजार। कल तहरे चक्कर आता है, उल्टी पुल्टी हुआ रहा ना, जा, जा चेकअप कराओ डॉक्टर के यहाँ, आ जब कुछ खरीदे के हुए, खरीद फरीद लाओ, जा। 12 मास दर दर नैहरवे रहब, तो हमार आगे का कुला खुटान कैसे बाढ़ी, आ? नहीं तो। आ, सासू अम्मा, बहुत बड़ी खुशखबरी है तोहरे लिए। बताओ हमार बिटिया कौन खुशखबरी लाई है? कल ये तोहार तबीयत खराब रहा तो आज खुशखबरी सुनावत हो। अरे सासू अम्मा, खुशखबरी बाटे ना कि दादी बने वाली बाटे, तो दादी बने वाली बाटे। अरे वाह, हमार दुलहिन जुग जुग जिया, ई तो बहुत बड़ी खुशखबरी है। जाइत है, जाइत है, हम टोला भरे में ढिढोरा पिटाई दीत है कि हम दादी बने वाली है। बाकी तो है सासू अम्मा, एक बात और है ना कि डॉक्टर कहिन है ना कि तहार शरीर से तू बहुत कमजोर बाटे, ता तू काम वाम ना किहे, बच्चा ना ऑपरेशन से पैदा होई, ऑपरेशन से। अरे रे मोरी मैया, ई का कहत हो दुलहिन? नौकर चाकर के तू छुट्टी कर दियो, त काम वाम के करी? तो डॉक्टर मिन्हा किस काम करे का? काम बुत के करी, और ऑपरेशन से, अरे मोरे मैया, ऐसन बाल बच्चा है, हमरे बड़ा डर लागत बाटे। और जानते हो, 50,000 रुपया ले हमार खर्चा होई, और काम काज ना करबू। हे दुलहिन, एक काम करो कि तू चली जाओ नैहरे, चली जाओ तू नैहरे, तू यहाँ ना रहो। ए बुढ़ऊ, बुढ़ऊ हो। अरे अब सासू अम्मा, जब हमरे मगवा टूटा तो नहीं जाए दिहू। अब हम कौन मुंह लगा के जाई, कौन मुंह लगा के जाई तो वही रही। का हो बूढ़ा, का गोहरायु है? ई है गोहरान बाटे ना कि पता ही ई खर्चा कराई, लाखन रुपया का खर्चा कराई, तो हम खर्चा नहीं कर सकते हैं। ई माँ बने वाली बाटे, तो ऑपरेशन से होई बाल बच्चा, तो 50,000 के खर्चा बैठी, तो ई हम नहीं झेल सकते हैं। तो ई कामो बूत नहीं करी, एका ले जाके नैहरे पहुँचाई दो, जानो? हाँ, बात तो सही है, बहुत खर्चा उठावे का पड़ी। चलो हो पतोहू, चलो तुहें नैहरे पहुँचाई दी। हाँ? हम पढ़े लिखे ना पाए, हमें पैसा नहीं मिल। बड़की जिज्जी बिटिया क रोवाए हो, का जानी काहे कहिया नाई रोवत रही, आज काहे रोवत ही? आ जिज्जी हो, हमरन का काहे बलाए लिहो इतना इमरजेंसी महिया? ए ललकी, तनहन का बलाएन है ना, हमें बहुत खास जरूरी काम है, तो हमार काम चलाए देउ। तू बाटी दखिनाही बाटी, भाई इनकार ना होयो हमें ना। ए ललकी दखिनाही, भाई इनकार ना होयो। तहरे दुनो जनी ना, चाहे तहरे हुए, चाहे तोहरे हुए, हमें 50,000 रुपया दे दियो। अहि रे मोरी मैया, जा हमारे जिज्जी, 50,000 रुपया तो ऐसन मांगत हो, जान पड़त है कि डेहरी का अनाज हुए, अब बयाना खोल दी, खरखराटी निकल आवे, और लाई जिज्जी तुहें दे दी। हमारा जिज्जी, हमरे लगे 5 रुपया नाई है सैती, 50,000 तो बहुत बड़ी बात है। सेम ही है हाल हमरहू है जिज्जी हो, हमसे पूछो, उससे पहले हम बताई दीत है। हमरे लगे सैती 10 रुपया ना है जिज्जी। कलुआ हमरे भी ना हवे, भी ना हवे, रो रहा, "मम्मी 10 रुपया दे दो, जई समोसा खाएब।" कि हमारे जिज्जी, यक पैसा हमरे लगे है साइत नाई है, नहीं तो 50,000 कोनो बड़ी बात नाई। हमरे कलुआ पापा के ना यक्का महीना तनखहिया रहा। हाँ, बहुत दिन होइ गया पैसा ऐसा दियाबो नाई कीन। इहे कहा जिज्जी हो कि कौनो मेर के गाड़ी चलाइत है धक्के मुक्के। बड़ा आशा किहे रहन बहिनी तोरे लग से, तोरे लग से बहुत आशा किहे रहन कि कहूँ न मिली तो हमसे ललकी दखिनाही से मिल जाई हमें पैसा। वह बिटिया हमार रोवत बा, आज फीस जमा करे के, अब बहुत जरूरी है, आज फीसिया जमा होइ जात ना तो इनके जान ले नौकरी पक्की रही, पक्की। लेकिन का करी करम। अरे वाह जिज्जी, तू भूल गयो कि तोरे पिछवा के बैठा बाटे, हमहू तो बलाए रहे जिज्जी। ए बहिनी, जहाँ हमरा ललकी दखिनाही झोरी झार दीन कुछ नाई है, तो हम तीसरे से का आशा करी? जिज्जी, हाँ, वह पॉइंट का बात होता है, जाने हो? सोचत होइहैं ना कि 50,000 दई दिया, इनका मर्द हेराई गए, ना पता है, तो कमाई धमाई है ही नाई है, तो कहाँ से लइहैं, हमें वापिस करिहैं रुपया। आ जिज्जी है, हमरे तो है भाई रुपया, हम इनकार नाई होई थी, झूठ नाई बोली थी, हमरे रुपया है, लेकिन हम वैसे तो दियब ना। ए बहिनी, जहाँ तहरे तो दे दिया, दे दे, हमरे बिटिया का जिंदगी सुफल होइ जाए। तहार हम जिंदगी भर एहसान मानब। जौन कुछ काम धाम होई तोरे घरे ना, तो हम काम कराई दियब। अब जानते हो बहिनी, मजूरी धतूरी करी थई, त कहूँ 300, कहूँ 500, ऐसे मिल जाता है, घर का खर्चा चल जाता है। थोड़ा बहुत बिटिया के पढ़ाई लिखाई में लाग जाता है। ठीक है, ठीक है जीजी, लेकिन 50,000 थोड़ रकम ना हुआ, बहुत बड़ी रकम हुआ। त हम दई दी, तो चुकैबू कहाँ से? हैं? 50,000 रुपया जो हम बड़ा टिया में लाग जाई। हम जानित है कि बनवारी भैया हेराई गए, और मिलाई कि ना मिलाई, क्या जाने कहाँ चला गए। हाँ, त हम केतके भरोसे दई दी, कौने चीज के भरोसे दई दी? कौनो चीज तहरे हुए ना, त हमरे लगे गिरवी रख दियो, गिरवी, वही के बदले हम तुमका रुपया दे सकी थी। ए बहिनी, कहूँ गाँव छोड़ के थोड़ी ना चली जाब। हमरे ऊपर विश्वास करो, हमें दे दियो 50,000 रुपया, हमरे बिटिया के जिंदगी का सवाल है बहिनी। ये 50,000 रुपया से हमरे बिटिया का जिंदगी टिकी बाटे। दे दियो या बहिनी, दे दियो। ए अम्मा, रहे दे, कहूँ नहीं मिली पैसा ऐसा। सब जानत है कि अपन लोग गरीब हैं, तो कहाँ से लाई के तेका कर्जा भरबू? रहे दे, हम छोड़ देब पढ़ाई वढ़ाई, ना पढ़ब वढ़ब, जाए दियो। नाही बिटिया नाही, ऐसे ना बोलो। आज तक का पढ़ाए लान, अब जब खास मुद्दवा आए, का इंटरव्यू है, इंटरव्यू, त इंटरव्यू मा पैसा लागत है, त मने का छोड़ देबे? कौनो न कौनो मेर का जुहैबे। हाँ रे जीजिया, ढेर सोचत विचारत का हो? लाओ कौनो आपन जेवर जेवरात जे रखे हो ना, त हमरे लगे चाहे गिरवी रख दिया, चाहे हमरे हाथे बेच दिया। अब हम तुहें 50,000 रुपया लाए के दीत है फट से। ठीक बाटे बहिनी, धरे हन दो चार ठो चीज गहना, हमरे कौने कामे आई? हमारी एक बिटिया तो है यही, आओ तो हमरे आलो औलाद नाई है, अब के हमरे आगे ना पीछे, तो के का करती धरब? हाँ, ले गहनवा दे दिया, हमरे बिटिया का जिंदगी बन जाई, नौकरी चाकरी लाग जाई, कहियो कमाई तो गहना गुरिया बनवाई दी हम खाती। हमारे बिटिया बैठी रहो, हम लाई थी गहना। लिया बहिनी, लिया, इहे एक्कै ठो बचा रहा, त यहाँ लइ ला, हमें दे दे 50,000 रुपया। का करी, और गहनवा रहा, त हम और कुल थोर थोर बेच बेच के, बेच बेच के फीस जमा किहन, अब तक के पढ़ाएन लिखाएन। अरे वाह जीजी, बड़ी छुपा रुस्तम निकरी दादा, ऐसन का हार, तकरे ऊपर झलो बाटे, गजब। अरे मोरी मैया, एतना कीमती हार, हो देखो। माता का ना, पहिले बताए होते कि हम हार बेचे के बाटे, त हरवा लइ ले रुपया दे दिया, त हम लइ न लीत हरवा। अब देखो निकारी नहीं। अरे ये ललका जीजी, ई हरवा देखे त हमरे के लालच होइ गए। बाकी त ए जीजी, अब कहा कि ला हरवा हमें दे दे, हमसे ले ले रुपया। जीजी कहीं अब निकरा, अब ये ले नहीं रहा, अब निकरा रुपया। त का करी अब, बहुत मस्त लागत हरवा त हमहून का। लइ जाओ बहिनी, लइ जाओ ही बदले हमें रुपया दियो। सही बात तो कहो कि हमरे आमदनी नहीं, त उधार केउ दिए ही नहीं। ए जीजी, तहार बिटिया ऐसे स्कूल जाई ना, ऐसे आई हमरे घर से रुपया लइ ली, और रुपया यहाँ न दियब सबके सामने। नहीं, रुपया देख के ना तहरे नजर लाग जाई। हाँ, रुपया देख के तहरे कुल नजर लगाई दिहे कि इतना रुपया जीजी लिहे हैं। हाँ, बतिया तो सही कहे बहिनी। ओ बिटिया, टेंशन फ्री हो जा बाबू, जाओ, जाओ, यादव बुआ यहाँ से रुपया लइ लिया, ऐसे चली जाओ स्कूले, और जमा के आयो। आओ, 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 हमें खुशखबरी सुनायो, लौट के आयो ता। हाँ, कि हमार कलेक्शन होइ गए। ठीक है बाटे अम्मी। जाए दी, कलेक्शन नहीं होता है, सिलेक्शन होता है, सिलेक्शन। हाँ रे बहिनी, कलेक्शन हुआ, इलेक्शन हुआ, सिलेक्शन हुआ, अब हम का जानी, तू ही सब जानो एका कुल। ए अम्मा, खुश होइ जा अम्मा, खुश होइ जा, ले मिठाई खाइ ले, आज तो हम बहुत खुश हई। हमार बिटिया इतना खुश होइ गए, ऐसा लागत है कि हमरे बिटिया होइगा कलेक्शन। अरे ये अम्मा, सिलेक्शन में नहीं, हमरे जो बॉस है ना बॉस, वो आज हमें देख के बहुत खुश होइ गई। हम रोज ड्रेस पहिर के जाते हैं ना, आज हम ई साड़ी सूट में देख के बहुत खुश होइ गई। हमें बहुत पसंद किए ना। अब सामने से, सामने से हमरे शर्म लागत है। का बात बाटे बिटिया, इतना शर्मात हो? अरे अम्मा, वो सामने से नहीं ना, हमसे शादी करे के बात कही ना। अहि रे मोरी मैया, यतरा बड़ कंपनी का मालिक, एकर बॉस, कैसे शादी करे के बात कहिन दादा? दैया रे दैया, जब बसवा से शादी कर ले, बड़ी अमीर होइ जाई ददई रे दादा। अरे आ बहिनी, केका धोखा दिया तू अपने महतारी का? नाही काकी, नाही, हम धोखा केहू नाही दीते, जौन हकीकत तौन बताई तो वही खुशी तो लड्डू ना न बाटे। आज हमरे जियरा से पूछा केतना खुश हई। दुख त खाली यही बात का बाटे कि हमरे मम्मी शादी ब्याह कवन मेर का करिहे, रुपया ना पैसा। हम यह बतिया कहन ना अपने बास से, तो कहिन कि तू टेंशन ना लिया, तोरे मम्मी के हम रुपया खर्चा ना होए दियब। अरे नाही बहिनी नाही, ऐसा कहूँ हुआ था, हमार त अहो भाग्य होइ गए, अहो भाग्य। अपने जियते अपने बिटिया का हम बियाह कइ दी, कन्यादान कइ दी, ससुरे चली जा, हमार बिटिया राज करे। ए बिटिया, तू रुपया का टेंशन ना लिया, हम तहार शादी धूमधाम से करब। हाँ, बहुत धूमधाम से। त मिठाई दे दे, सबका खाए ले, अब तुम खाए ले। अब बैठा, हम जाइत है रुपया का इंतजाम करे, ना होई तब बस चट मंगनी पट बियाह, झट से बियाह कराई दियब। ए दखनैया, अपने लोग के कौन काम बाटे? अब अपने लोग का ना जिज्जी पूछबो नाई करिहैं। बन गई जिज्जी अमीरन का बिटिया अमीर। आ चलो हमहू तुहू यहाँ से चली। ए बहिनी, का ऐसन बात कहत है? तोहरे दुनो जनी तो हमरे देह के अंग हो, अंग। तो तोहरे दुनो जनी हमसे दूर कैसे रह सकत है? अरे, ई बात अलग है कि जातिन ची घूम टहरी आओ, बाकी फिर आयो जाओ। अरे मोरी मैया, पैसा वाला मर्द कइ लिहिस, कहूँ ऐसा ना हुआ है, कहे कि लियो 50,000 रुपया हमरे मुँह पर मार दिए, आ कहे हमार गहना वापस दियो। अरे दादा, कुल बात सुने कहे के पहले हम भाग ले यहाँ से। ए बिटिया, तू अंदर जाओ, अंदर जाओ, हाथ गोड़ धोआ, खाना पानी खाओ, हमार मिठाई खाओ, खुश रहो, जाओ। हेलो, हाँ प्रधान जी, मुखिया, हाँ, के, हाँ, प्रधान जी, तिनची हमरे घरा चलाऊ त बहुत इमरजेंसी रहा। अरे हम तुहका ना बुलाइत, हम ही चली आइत, लेकिन त बात कुछ ऐसन है ना कि तुही का आवे का पड़ी। हाँ, हाँ, यही लागे आओ, यही लागे। हाँ, हाँ, ठीक बाटे, आओ। का हो बनवारी के दुलहिन, जनता पब्लिक जो है प्रधान के दुआरा काढ़त है, आ तू प्रधान का बुलाइ लिहू अपने दुआरे पर, का बात है? हे प्रधान जी, हम तुहका बुलाइ लिहन, ओकरे खातिर माफ कियो, लेकिन तोहरा आइबे बहुत जरूरी रहा। काहे से? ई मड़ैया हुआ हमार, ई मड़ैया आ एकरे पिछवा एक घर बाटे, आ एह बगलिया वाला घर आ, ई कुल हम बेचबे हन। त प्रधान जी खरीद लियो ना, हमें 2-3 लाख रुपया का जरूरत है, कहा ना कि हमें बिटिया का बियाह करे के बाटे, त बहुत जरूरी है प्रधान जी। इस तुमसे कहा ना, हम कहन और केहू से कहब तो रुपये ना मिली, केहू के इतना रुपये ना होई, त हमार मदद करो प्रधान जी। ठीक है भाई, ठीक है, बिटिया के बियाह करे का है तो हम तुमका दे देब 3 लाख रुपया, लेकिन तो हमहू का घर का बहुत ज्यादा जरूरत रहा, कहा ना कि हमरे मनई तनई है, तो उनके लोग का रहे में दिक्कत होत रहा। तो एक काम करो कि आज हम तुह रुपया दे दी थे, आज ही तो ये घर खाली कर दियो, खाली कर दियो, आ जाओ अपन कहूँ मड़ई कुरिया बनाए के रहा, हमरे मनई तनई आवे वहाँ रहा। बस ताहुलिक, ताहुलिक प्रधान जी, जल्दी बिटिया के बियाह नाई नबकाई लेता है, बस। त ठीक है, हमार तहार बात पक्की, हम तुहे 3 लाख रुपया दिहन, आ तू अपन घर, मड़ई, कुरिया कुल हमरे हाथे बेच दियो, ठीक? धन्यवाद, धन्यवाद प्रधान जी। चलो, अंदर से तो हमें खुशी है ये है कि हम अपने बिटिया के बियाह कर दियन। बिटिया हमार चाहे राज रानी बन के अपने घरे रहे, बाकी तो हमार कौनो ठहर ठिकाना नहीं है। हम कहाँ जाई? कौनो पेड़े पर लपटरे रही, कहाँ रही? जाबे कहूँ मंदिर अंदिर के किनारे बैठी रहब, वहीं लंगर उंगर लागत होई, वहीं खाए वाए लेबे अपन, वहीं कुल आरी पासे रहबे अंदिरी मंदिरी के, ऐसे कौनो मेर जीवन बीत जाई। अरे मोरी मैया, ई तो हमार अम्मा हुए, ई हियाँ कहाँ है बैठी ही? अम्मा, ओ अम्मा, तू घर छोड़े हियाँ कहाँ बैठी हो? अरे बिटिया, तू हियाँ कहाँ? दामाद जी कहाँ हैं? अब पैदल कहाँ दादा? कहूँ थोड़ी सी आग तो नहीं चली आओ ना मोरी मैया? अरे नाही अम्मा, कौनो बात नाही है, टेंशन आओ ना। गाड़ी रहा, ड्राइवर रहे, सब कुछ रहा, लेकिन हम कहन कि आज हम पैदल सैर करबे, हमें मार्केट जाके रहा, शॉपिंग करे। लेकिन अम्मा, तू हियाँ कहाँ? हाँ, दामाद जी के बात ओए ऑफिस गए हैं, हम कहन कि आज हमें टहले घूमे के बाटे। अब तू बताओ आपन अम्मा, तू घर से काहे आई, हियाँ सुआ न बैठी हो? बहिनी है तोहरे सदिया मा ना, हम घरा दुआरवा प्रधान के हाथे बेच दिहन, तब कब्जियाइ लिहिन है, तो हम ठिकाना नाई बाटे रहे का, वही कहूँ पेड़े वेड़े तरे रही थे, ये बात है और कुछ नहीं। अच्छा, हमें पहिले नाई बतायो। चलो कौनो नाई, बेच दिए तो ठीक है, जे पुरान रहा। अब चलो हमरे साथे, हमरे घरे चलो रहा अम्मा, वहीं रहा, वहीं सुख से रहा, चलो। अरे नाई, नाई बहिनी, बिटिया घरे समधियाने, हमार सब ठीक नाई है, वहीं रहब। हाँ, तोहरे सास ससुर और घर के मनई काव कहिहैं? क्यों नाई? समधिन अम्मा रे, हम इतने बड़े घर मा अकेले रहित है, पूरा महल बना बाटे, त तू रहबू हमरे साथे त हमें अच्छा लागी। सब जने नौकरी सर्विस करत है, अपने अपने मेहरारू लड़का लइके सब अलग अलग सब रहत है शहर का। चलो तू। आही रे मोरी मैया, एतना सुंदर घर। कवन घर देखत ही अम्मा? ई त बैठका हुआ, ये मनई त नहीं कुल रहथिन। अच्छा, अच्छा, त ए बहिनी, ए बहिनी, हम अपने पक्का घर मा महलिया मा ना लाई चल। हमार बस जीव भी कहियो महल वहल बनाई रहे हैं ना। सुन हमार बतिया। का सुनी? अब तू कहबू कि यहीं रहब, इहे तो कहा चाहत ही। तो ए माई, यहाँ रहत रहे मनई तनई, एक ठो दो ठो नौकर लाग रहत रहिन, कुल झाड़ू बहारू करा करत रहिन है, जानियो, तब ये कुल गंदा भय बाटे, कचरा कुचड़ी। तह रहबू तो बहारे टहारे के परी, तो इसके हमरे साथे चलो। अरे नहीं, ये हमार बहिनी, जहाँ हमरे जियरा सुकून है ना, वहीं हमें रहाई दे। हम झाड़ू दे दे, हम बाहर टहल लेब, कुल काम कर लेब हम। तहरे महलियो में चली जाब, काम वाम कर आइब। का ना है, नौकर चाकर के जरूरत नहीं बाटे, जौन कुछ कर पाइब ना, हम सब कुछ काम कर दियब। हाँ, तो यहीं रहबे हम। ठीक है अम्मा, पेड़ावड़ा के तरह से तो ई वतनवा ठीक है बाटे, तो तू रहो, ठीक रहो, अब हम आई थे। ला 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 ला। ला ला ला। अही रे मोरी मैया, ई बड़े बड़े लोग जौने बर्तन में खात पियत हन कि हाथ में पकड़ा तो बिछलाए जाए, गिरी गए दादा, फुट फाटी गए तो बची गए। ई का किहू तू अम्मा, ई का किहू? अरे बिटिया, वो, ई कुल चिकना चिकना बर्तन कहियो छुए नाहीं रहे ना, तो यही से नहीं गिर गवा हाथ से नहीं। बच्ची, हमार बच्ची, सारी, सारी गलती है गए। सारी का काम ना चली, जानता हो कितना महंगा ई रहा, 2000 रुपया का है, 2000 रुपया का है। चिकना चिकना, औ महलिया में हमरे जगह हुआ थे, तो सारा सामान में चिकना चिकना बाटे। और तो एक्को सामान ना रख दू तू, कुल तोड़े फोड़े डालती हो। जौन मेर के तू बाटू ना, हमरे साथ रहे लायक ना हो। कहाँ हम इतना अमीर घर में, और कहाँ तू एकदम से भिखारिन। हमरे घर में जान दो, माछी एक्का नाहीं रहती, आ एक्का माछी बैठा तब फिसल जाती, फिसल, माछी बिछलाती, जानियो? ना तू हमरे घर में रहा लायक बाटू और ना तू हमरे बैठका में रहा लायक बाटू। जाओ, निकल जाओ यहाँ से, निकल जाओ अम्मा, निकल जाओ यहाँ से। जब से बलम घर आए, अजियरा मचल मचल जाए, जब से बलम घर आए। बूढ़ा नहीं तो इनके तिनको लाजी ना लागत। ये अम्मा, अम्मा हो। जब हम खुश हुई थे, तब भाई ऐसन कुल चौंकत हैं कि कहा गत नहीं। हम खुश तो देखा नहीं चाहती कुल। अरे नहीं अम्मा, ऐसन बात नहीं, बहुत जरूरी इमरजेंसी है अम्मा। बहिनी का फोन आवा रहा, उन्हें 50,000 रुपया तत्काले में चाहिए। त कवन बड़ी बात है, 50,000 रुपया? हमार खतवा तोरे मोबाइलवा से जुड़ा है, भेज दे हमरे बहिनी के लगे 50,000 रुपया, ओकरे पैसा के कमी थोड़ी ना बाटे। हाँ, आज ले काल है दे देती, 50,000 के जगह 60,000 भिजवाई दे हमें, भेज दे हमरे बहिनी के लगा, भेज दे। अरे, नहीं अम्मा, तोहरे बहिनी यानी मौसी के लगे नहीं, तोहरे बिटिया का जरूरी बाटे 50,000 रुपया का, गवैया बहुत बुरा बीमार बाटे अम्मा हो। का कहत है दखिनाही? हाँ अम्मा, बहिनी फोन करे रही, कही भौजी 50,000 रुपया चट्ट से जुआओ, हम आई थी रुपया आने। इहाँ पैसा पेड़े में फरत बाटे का? आ? कि आओ हिलाई लियो, बहारी लियो, लेके चली जाओ। अरे अम्मा, अबे मौसा का देत टाइम तो तोरे 50,000 निकरी आवत रहा। अब का होइगा, बिटिया के ना देबू? हम दुनिया का पैसा दे सकित है, बाकी वका हरामजादी का हम एक फूटी कौड़ी ना दियब। एका तन्हन का अच्छी तरह से पता है, त काहे हम चिल्लवावत ही कुल मिला? हाँ, बाबूजी। हाँ, बाबूजी, हमार मदद करा, मदद करा। अरे बहिनी, अबहीं तू फोन कियो, अबहीं आके पहुँच गई। आओ, आओ, अबहीं जुगाड़ नाहीं लागा बहिनी, इतना इमरजेंसी में इतना रुपया। आओ बैठो। अपने नैहर से खटिया लाई हुआ, अपने दादा के यहाँ से खटिया लाई हुआ, जौन बैठे का कहा तू? आ, ई खटिया हमार हुआ, ई भुईं हमार हुआ, ई जगह हमार हुआ। यहाँ केहू अरे गहरे नत्थू खैरे का बसर नाहीं है, समझू? अरे अम्मा, वो नत्थू खैरे का, तहरे ही बिटिया हुआ अम्मा, मुसीबत में ही तो मदद कर दियो अम्मा, तहरे तिनची भर दया नाहीं आवत है, गवैया इतना जरूरत है, बहुत पैसा यार बार से उधार लान, लेकिन अभी कम पड़त है। हे हमार महतारी अम्मा, माफ कर दे, गलती किया ना तो हमें दे दे 50,000 रुपया माई, दे दे। रुपया दे दे तोहका, ले आओ रुपया। अहि रे मोरी मैया, ई का किहो बूढ़ा, ई तो नाहीं नीक करम किहो। घर आए बहिन बिटिया का यही मेर का करा जाता है, आ? त तू हमार सास हुआ, त तू ही बताई दिया कि घर आए बहिन बिटिया का कवन मेर करा जाता है, आरती उतारा जाता है, जानित है, त उतारन तो आरतिया। आखिर इतना नाराजगी काहे का अम्मा, काहे का? इही से पूछ लियो, हमरे कहे त कुछ विश्वास ना पड़ी, इही से पूछ लियो। बूढ़ा नहीं तो। उठ जाओ, ए बहिनी, उठ जाओ, उठ जाओ। अरे, अरे भौजी। ए बहिनी, हमरन का नाई पता है का बात है तोरे महतारी बिटिया मइहाँ। उठा तिनची बतावा ई। तू खाली रोए जाते हो, खाली रोए जाते हो, कुछ कहते हो काहे नाई? आ, का बात है? ई कही काव डैनिया, हमसे सुना, ई कहि के निकरी रही घर से कि तहरे चौखट पर हम थूके ना आइब, तब का करे आई है? थूक के चाटे आई है? अब यकर मर्द मरे चाहे जिए, हमसे कौनो मतलब नाय, कौनो मतलब नाय। अपने मन का गई छकाई बियाह किही, त जाए अपने मन का भोगाए। हमरे सखी, हमरे सखी एतना हम्मे मोहात रही, वतना ही अन्ने मोहाती। हमरे सखी के बेटवा से हम बियाह करबे रहन, बाकी ई कुकुरी मानिस नाही, मानिस नाही। जहाँ हमार मन पसंद तहाँ ई बियाह नाही किस, अपने मन का गा कइ लिहिस, त एका हम देखा नाही चाहित है। ई निखर जाए हमरे आँखी के सामने से हट जाए। हे अम्मा, ए सखी के लड़का तोहरे दरबारे सर बिहारे, हमार जिंदगी नरक बन जात है, नरक। हम सुख से रह न पाइत, एक रोटी खाए न पाइत, रोज मारी कुची जाइत। वह कुल सोच के हम नाई किहन सदिया बिना, हाँ, करत रहन तब तू नाई माना रहे, आखिर आन नहीं कि वही शादी करब, वही करब। ता कहना, ऐसे बच्चा का यह एक रास्ता है। हमरे स्कूल का दोस्त रहे, हमसे बहुत प्रेम करत रहे। तब कहना दोनों जने मंदिर में शादी कर लेना। हे भौजी, तू ही बता कौन गलती किहन? हाँ, दरवा सब एक साथे नाई रहा चाहत रहन। बहुत दारू पिए थे। अरे वाह महारानी, वो कहत रहा कि हमारा सदिया हो जाई तो हम दारू शराब छोड़ दियब। अच्छा माने लेने नाई किहो सरबिया के साथे, निक्के के साथे किहो। अबहीं कवन राज रचत हो तू, कवन राज रचत हो? अरे इतना तो बड़ा बैग लइके चली आऊ है भीख मांगे, हियाँ दान का पिटारा नाई खुला है, निकल जाओ हमरे घर से। अच्छा हे अम्मा, तिनची तू ही घुसुक जा, घुसुक जा तिनची, तोहार दिमाग के गरम भा बाटे, जा तिनची एक गिलास ठंडा पानी पी लियो। हम अपना बहिनी का समझा बुझा के भेज दीत है, तब वही लगे आयो, जाओ। यका निखारी देही लागे घर से, तब हम आइब घरे, ना हम आइब ना। चल दिया थिन हुआँ से, रुपया के जरूरत है। ए बहिनी, उठा चला हमरे साथे, एक कर खाना खाई लियो, घूंट पानी पी लियो, तिनची जियरा में तसल्ली हो जाए, तोहार तो हालत खराब हो जाता है, तोहरे तबीयत खराब हो जाई तो नंदोई का के संभारी, उठाओ। हमरे दाना नाई धसत, हमरे मालिक हुआ भूख प्यास से दर्द से तड़फत है, बीमारी इतना भयंकर लाग, हम का करी? ए बहिनी, तू टेंशन ना लिया, जतना होइ सकी ना, हमरे तीन चारि देवरान जेठान मदद करा जाई तहार। भले बूढ़ा तुहें देखे जरी बरी जात ही, उन्हें बराई दियो। तहरा इन लोग का सहारा बाटे भौजी, लेकिन हम सोचित है कि कभी तहरा लोग हमें रुपया पैसा दियो, तो कहूँ माई हमार तहरे लोग का घर से ना निकाल दिए। ए बहिनी, अका टेंशन तू ना लियो, तू दू कवर खाई लियो, आ पानी पी लियो, तिनची जियरा में तहरे तीहा होई जाए। ए बहिनी, हम रुपया रखे ही, आ कुछ गहना बाटे, जाई त बाटे गहना ना लइके, अब ओका गिरव रख दियब, चाहे बेच दियब, तहरे मालिक का जियरा से बढ़ के नाई बाटे सर सौदा। अब बड़की जिज्जू अपन इंतजाम कइ लिहे, छोटकऊ इंतजाम कइ लिहे, थोड़े थोड़े मा त सब जनी बटोर लिया जाई त होइ जाई 40-50 हजार रुपया। ए जीजी, हमें तो लागत बाटे ना कि ऐसे धोखे से हमरन का ठगा आए बाटेन, ठगा। इनका मर्द वर्द नाई बीमार बाटे, ऐसे ठग के लइ जइहें ये रुपया, त जान समझ के कदम उठायु। बुढ़िया के सथवा रहत रहत तोरे वही का पानी लाग गए रे छिटकी, वही का बुढ़िया के पानी लाग गए तोरे। बताओ ले, केतना इंतजाम कइ ली, आ सथवे निखरा जाई। देख बहिनी, इतना रुपया हमरे पास बाटे, अब चला लगबू तो गहनवा लइ देबो से रस्ता में बेच लेब। वाह भाई वाह, गजब नौटंकी चलती बिया हियाँ। हाँ? का रे हे जलहिया, तोसे हम कहत रहा कि एका घर से निखारी दे, तब हम घर मा आइब। अब एक काम करो, इही का लइके सब जनी रहो, हम जाइत ही, जाइत ही बही बिलाइ जाब। अरे नाही अम्मा, कहाँ जातू? बतिया तो सुनो। अरे वाह रे वाह, छप्पन भोग। कवन लाय एका खाब दिहिस रे, कवन लाय खाब दिहिस? जे खाना दिहिस वही, ते एकर आजे से एक महीना तक के दाना बंद। अरे अम्मा, हम तो एक्को घंटा बिना खाए नहीं रह सकते ना, हम नहीं जानते ना, हमें लागत है कि ये दखिनहिया ला है, खनवा बहिनी का दिहिस, हम तो कहत रहन कि ना दियो, ना दियो। हाँ, बहिनी का करे आई है यहाँ, अम्मा नाराज ही बहिनी से तब। अब अम्मा, तू ही सही बाटू, अब सब गलत है, सही बात है। काहे कि अपने मन का करे, काहे तोहरे मन का ना करे, जितना तू कहबू, उतना ही करे के चाही। देखो, जितना तू कहत हू, उतना ही हम करीत ही। हे माई, हमार महतारी, इतनी बड़ी गलती हम नाहीं किहन बाटे कि तू हमें देखा नाहीं चाहत। हम दुई दुई बात सोच के नाहीं वैसे दिया के ना। एक तो भले तोहरे सखी रहीन रखी तो दहेज बहुत मांगत रहीन। तो कहाँ से दहेज उतना कुल्ले बाबूजी लौते? जान तू खाली शराब पिए खातिर रुपया मांगत रहीन। ढेर के रुपया ले लेते। खाली दिन भर रात भर शराब पीते। बीमार हो जाते। हमें झेले के पड़त। आहा, अरे हम महारानी कह दिया खा, इनके शरम नाहीं लागत है, बीमार हो जाते ने झेले के पड़त है। आ एक लवांग नाहीं खात रहा, बड़ा बगुला भगत रहा, तब काहे झेलत बाटे, आय? बीमार हो गए। तीनों मिला कान खोल के सुन ले कि तो एका घर से निखारी ही लागे, और नहीं सथवा तन्हा न निखरी जा। जा, जा एकरे मर्दे का सेवा कर वहीं। हाँ, वहीं खवा पिया, वहीं राख, और वहीं रहो, और नहीं तो हम निखरी ली थे घर से। दुई दुई दुई, दुई दुई सौ के 3000, 50 50 50, 50 50 के 2000, यानी कि 5000 रुपया। अरे जीजी, का बात बाटे, बड़ा रुपया गिनती हो? बात कुछ नाई है ललकी, अब बात यह है ना कि हमें बिटिया के नाम लिखावे का, एडमिशन करावे का है, त 5000 रुपया भी इंतजाम हो पावा? एक काम करती हूँ ललकी, जा आए के वह बहिनी हमार तिनची मदद कर दिया ना, हमें 15,000 रुपया उधार दे दिया, आ हम बिटिया के नौवा लिखाई दी, 20,000 रुपया लागत है, तो वही लगे कहूँ से जुहाई पैसा कौड़ी तब तोहार उधार दे दिया अब। अच्छा, हमार बड़की जीजी, हमरे लगे कहाँ बाटे इतना रुपया? नाई है जीजी, 15 रुपया नाई है, आ 15,000 तो बहुत होई गए। आ कवन पढ़ाई पढ़ावत हो हमार बड़की जीजी, इतना कुल्ली रुपया एक दाई फीस लागत बाटे। इहे तो गंवार लोग नाई जान पावत। हम अपने बिटिया का पढ़ाई लिखाई के अफसर बनाइब, अफसर, बड़ी अफसर बनी। ए अम्मा, हमरा नौवा लिखाई दे अम्मा, दीदी के स्कूलवा मा हमहू पढ़े जाबै। हमरा नौवा लिखाई दे, हमहू पढ़े जाबै। चुरैल नहीं तो भुतैन, पहले अपन मुँह देखिया पानी में यहाँ पढ़े जाए वाला। ए अम्मा, पानी में तो नहीं मुँह देखेन, शीशवा में तो मुँह देखेन ना, भिनौखवे, भिनौखवे। रोजे तो भिनौखवे शीशवा में मुँह देखी थे अम्मा। कोयली कलूटी जलहिया त चुरैलिया, तुअर पढ़े लिखे काम नाय बाटे। चल, चल के चूल्हा चौका संभार। जा ये हमार बड़की जीजी, दूनो बिटियवा तहराई हुए, इहाव नाई कि दरान जठान कहुए कि सवत कहुए, अपने सगी सगी बिटिया मइहाँ, सगी सगी बहिन दूनो हई, त एतना भेदभाव करत हो जीजी, ई तो नाई ठीक लागत। अरे ये दखिनहिया, जब तुअर ज्यादा पिरात हुए ना, त तही रुपया भर दे फीसिया, तही नौवा लिखाए दे, पढ़ाए डार। बात करथिन। तहरा हो त दुइ लड़के बाटे, दुनो मा भेदभाव करत हो। एक ठो कलुआ, एक ठो पिलुआ। कलुआ कहिया एक रोटी खवावत हो, आ पिलुआ कहिया चार रोटी खवावत हो। कलुआ कहिया एक कच्छा बनियाइन देत हो, आ पिलुआ कहिया चार चार सट दियत हो। आ तू भूतैनिया खड़ी खड़ी हमारे मुँहा काव लखत हो? निखरी लियो हियाँ से, निखरी लियो कहित हई। जाओ, खा पानी बनाओ, चूल्हा चौका करो। हम पढ़बे। अरे वाह बिटिया, बिटिया रानी हो। आओ, आओ, तोहर फिसिया लान, पैसवा लई जाओ। अच्छा चला, कउनो नाय ना, आवे मा देरी लगावत ही, पढ़े लिखे मा बिजी है हमारे बिटिया, ले जाई हम वहीं दे आई पैसवा। रे मोरी माइया, बड़की जिज्जी भला टरिन बनावत ही, नया न कह दिया का, एनी चिंता है का सुआवत ही, कहती हमारे बिटिया भीड़ी हुई, पढ़ाई लिखाई में लपटियानी हुई। बिट्टी, अरे वाह बिट्टी, अँखिया खोला बिटिया, ए बिट्टी। अरे वाह बिटिया, उठ जा, उठ जा। तहरे मम्मी फीस उस का इंतजाम की, जा स्कूल आवा जाओ। बिटिया, जा बहिनी, ई सवाई तो ये कुंभकर्णों का पीछे छोड़ दी। का करें, रात भर यार दोस्त से बतियात ही। ऊ का बोलत है, देखी देखी के वीडियो कॉलिंग कई के। अभी नौखे आँख नाई खुलत। अहि रे मोरी मैया, ये तो सुआवती बाटी। हाँ बड़की जीजी, देखत हो कब से जगाइत ही, ये हिलते नहीं। बिटिया, अरे आ बिटिया रानी, उठ जाओ, लिया पैसा बच्चा, 5000 पूरा ले आना है। 5000 रुपया लइके हम का करब रे अम्मा? हम कहन तसे कि हम 30,000 रुपया के जरूरत बा, ना रह जो हमें ना पढ़ाओ लिखाओ, छोड़ो जाए दियो, पैसा के महात हू बहुत, पैसा ना खर्च हुए। अरे नाई नाई बिटिया, 5000 आज लान है, कल परसों मा 25,000 और जुहाई दे, 5000 तो पहले एडवांस दिहन, तो 30,000 पुराई जाई नहीं। कहाँ पुराई जाई? जौन 5000 दिए रहे हो ना, ताना में एक ठो लड़का के फीस नाई जमा हुअत रहा, तो स्कूल से निकाला जाता, तो का हम दे देना है, तो भलाई किहन है, केहू के भलाई, ये ना समझो कि दे देने कहीं ओकरे हुई तो वापस करी, तो हमें 25,000 में चाहिए। अहि रे मोरी माई, अब हम कहाँ से 25,000 रुपया लाई? जहाँ से मन हुए तहाँ से लाओ, नहीं तो हम का करे बतावे जाई कि हम 5000 रुपया अपने बॉयफ्रेंडवा का दे दिहन बाटे। अब जाई तो है तैयार हुए, हम स्कूल जाके देर होत है। ए अम्मा, हम सही सही कही त झूठ ना माने। कलिया दीदी ना वही बगियावा मा एक मिला का पैसवा दिही है, 5000 रुपया। अकना स्कूल के लड़का का नाई दिहिन है। केहू दीदी का हुआ बॉयफ्रेंड, त अनहिक पैसा दे दिहिन। चुरैलिया, भूतैनिया, जल्लहिया, कोयलहिया, जैसे तहार चेहरवा कोयला बाटे ना, वैसे तहार दिलवा कोयला बाटे। तहार सोच खराब है, तहार नियत खराब बा। चुरैलिया चली जाओ कही था ना, उठा के पटक दिया, मरी ही जाबू। जा हमारे दीदी, बिटिया कोनो बात कहा चाहती बा तो का सुन लिया, के जाने, के जाने सही न कहती हुए। ठीक बाटे अम्मा, जन हम देखेन तन बताएन, माने के माना, ना माने के ना माना। ना बलावे के अम्मा, चला खाना खाए ला, नहाए ला, लात हाथ साड़ी अवड़ी हम धोए दी, और कुल काम कान है, कुल काम कान है, दीदियों के ड्रेसवा धोए दिहन है। हाँ, हाँ, ठीक है, ठीक, जाओ ऐसे। अरे मोरे माया, बहुत जोर बुखरवा चढ़ा बाटे, देहिया भरे पिरात बाटे। अरे दादा, अरे वाह बिटिया, ललकी दखिनहिया, कउनो सुन ले, एक बूना पनिया दे दे, हमार गटैया झुरान जात बाटे। अरे मोरी मैया, जीजी का मुड़वा त जैसे भट्ठी धधकत बाटे दादा। अरे बहिनी, हमारे ललकी दखिनही, हमरे लगा बैठा, दुनो जनी केहू ना जाओ, हमरे बिट्टी का गोहराए देती, तिनची एक गिलास पानी ले आवती ठंडा ठंडा। अरे वाह बिट्टी, बिटिया पानी ला अपने अम्मी खाती। अरे वाह बिटिया, आओ हमरा लगे आओ बच्चा। हाँ, आयन, आयन त का हुआ महा यो? ए हमार बच्चा गिलास पानी लाई दिया भाई, पानी दइ दिया, हम जाइत है स्कूल। हमरे अम्मा के तबीयत खराब है, हे भगवान, हमरे अम्मा का हाली से हाली नीक कइ दिया। हे अम्मा, लिया पानी लिया ना, पी लिया, लिया पी लिया अम्मा, आ तू हाली से हाली ठिका जा, तो खत्ती काला चाह बनाई दे हमें काढ़ादार, ऐसे और तबीयत ठीक होइ जाई। अम्मा, तू जल्दी ठीक होइ जाबो। हे भगवान, हमरे अम्मा के ठीक कइ दिया। देखियो हमार बड़की जिज्जी, जौने बिटिया का आरती उतारत रहे, ढेर महाती रहे, तवन कैसन मुँह घुमाए के चली गए। जौने बिटिया का दुत्कारत रहे, तवन तहार सेवा में पहुँच गए। भगवान, हमें माफ कइ दिया, माफ कइ दिया। ए बिटिया के साथे हम बहुत नाइंसाफी किया ना, शायद यही के सजा हमें भगवान दियत हिन।